ये दुल्हनिया, दुल्हनिया। का बाबू? तनी एक लोटा पानी लइ आवते, पी ली, बहुत तेज प्यास लाग बाटे। हले हई रख दिए घरा में। ई का हो बाबू? अरे आवत रहिन तो मिठाई लइ आइन, कहिन लाव लइ चली, मेहमान आवत ही ना, ऐसे एक दुइ मिठाई निकाल के पानी दइ दिया करू, हाँ, अइहें जब मेहमान। हले जो रख दे, ला पनिया जल्दी से पी ली, बहुत तेज प्यास लाग बाटे। हले बाबू। लइ आओ। कहो बाबू। का भे? 3 लाख रुपया चाहत रहा। 3 लाख रुपया चाहत रहा? का होई? अरे बाबू, हमरे मन के नौकरी लागत है ना, तो वही में लागत रहा। का रे दुल्हनिया, हम जितना कमाए के लावत हई, उतना खाई भरे क होत है। आ 3 लाख रुपया हम कहाँ से लेके आइबा? अब इनके जब पढ़े के रहा ना, तो कूद के घरे भाग भाग आवत रही ना। अब कोई दिन कायदे से पढ़े ना गई ना, अब पढ़े लिखे होती ना, तो नौकरी मिल जाता, हाँ। हाँ, तो 3 लाख रुपया दे देना बाबू, नौकरिया मन के लग जाई। अरे, 3 लाख रुपया हम लाइब कहाँ से? तो देखा बाबू, कहूँ से लाके दे दे, तहरे बेटवा हो, तू ही हमारे के सुख मिली और के का मिली? बड़ा सुख दिया था दहिजर पूते हमें, जब से हम कमात हई, बुढ़ाए गए न कमात कमात, हाँ। पढ़ी लिखिस नाई, हाँ, कितना कहिन पढ़ ले, लिख ले बाबू, पढ़ ले, आगे काम दी, हाँ, लेकिन पढ़ी लिखिस नाई हूँ, हाँ। अब आप तू कहा तो 3 लाख रुपया दे, कहाँ से लाई हम? आ देखा बाबू, नौकरिया लग जाई तबे तो कमाइया धमैया, का करत हन, दिन भर घूमत हन, टहरत हन, खात हन, पियत हन, बस, और कुछ नहीं करत हन, बस लफंडू खानी यार वार घूमत हन वह। कहाँ बाबू? बाटे नहीं, घर में सोवा है ना। जो बुला के लेके आओ तो का। यहाँ आवा हो, बाबू बुलावत है ना। का रे? हाँ, सरऊ मेहरारू के लगे सूता है दिन रात और 3 लाख रुपया चाहत रहा तो हमसे नाहीं मांग पावत है। ओकर बेचारी गुस्सा है, मंगावत है वसी, हाँ। हमरे डर लाग रहा, कहिन कि अबे तू गुस्साबे, तबे हम कहिन तहीं मांग लाओ। पहले नाहीं डरान रहा सरऊ, जब कहत रहे जब पहिया पढ़िया, पढ़िया, हाँ, तब तो भाग भाग घरे आवत रहा, घूमत रहा, हाँ। अब पढ़े लिखे होता कल की, तो आज तो नौकरी ले लेते अपने बल पे। अब बाबू, बहुत बढ़िया जुगाड़ लाग बाटे, कहत बाटे 3 लाख रुपया दे दे और 35,000 के नौकरी तू ले जा, हाँ। 35,000 का हमें तनख्वाह सुनाता सरऊ, कहाँ से ले आए हम 3 लाख रुपया? सारे, कहाँ से लाए हम 3 लाख रुपया? भाग, भाग यहाँ से घर के, भाग। हाँ, सरऊ नहीं का पढ़े लिखे दाई घूमत रहे ना, आज मांगे आए हैं 3 लाख रुपया हमसे, हाँ? चूतिया सारे नहीं का। दिखाई ना पड़ेंगे, भाग जा यहाँ से, ठीक बात है। और तू यहाँ का करे खड़ी हो, जा घरे में। अब बाबू, वो घर में भैया नहीं है, तो हम हो जाती अपने नैहर, जाई पैक कैली कपड़ा लत्ता। अब तू अपन ड्रामा शुरू कर दी तुरंत, कपड़ा पैक करे लागू। का करी बाबू, आज वो नहीं रही घर में, तो हम का करब रही का? चल घर में ते, हम देखा थे कहूँ जुगाड़, हाँ, पैसा लेके आवत हई। भगवान जेका औलाद दे, कायदे दे, ना तो बिना औलादे के रखा। एक ठो औलाद का हमें दे दिए ना भगवान, हमारे मार के पूरा जिंदगी खराब करे बाटे। बतावा, 3 लाख रुपया में हम कहाँ से लाद दी? या तो घर के दुआर बेची, या तो खेत बाड़ी बेची, या तो ब्याज पे ली पैसा। हमार दिमाग खराब करके रख दिया भाई एकदम से। आज तो हम कसम खात हई, अपने घरे जाब नाई, चाहे कुछो हो जाए। को बा हो? या भैया, को बा हो? के हो तू? आ का के चिल्लात है इतना? ए मालकिन, हमरे दया कइ दे, हमार बाप हमें मार के घर से भगाए दिहिस। हमें अपने किए नौकरी रख लियो मालकिन। अरे भैया, हमरे वैसे चार पांच नौकर है, तू का करबा रख के? वही में हमहू के रख रहा मालकिन, उन्हन से चार पांच पैसा कमे दिया, लेकिन हम करब। नहीं भैया, हमरे जरूरत नहीं बाटे, जब बाद में जरूरत रही तो बताई जा। ए मालकिन, तोहरे आगे हाथ जोड़ते, हमें कामे पर रख लिया, नहीं तो हमारे बाबू पगलाए गए बाटे। घरे जाब तो मार डारी हमें। मालकिन, दया करे मालकिन, हमें रख ले अपने नौकरी पे। भैया, तो हम का करी? तुम्हें चली बैठा के पैसा दी हम? मालकिन, हम कहत है ना, 500 रुपया हमें कमे दिया, काम हम तहार कुल कइ दिया अब। कमाए नहीं कौनो बाटे, तू करबा का? तू जौन कहबू कौन करब मालकिन, कपड़ा लत्ता तहार धुल दिया, खाना वाना बनाए देब, झाड़ू पोछा कइ देब, हाँ। झाड़ू पोछा लगा लिया था? एकदम मालकिन, एकदम, एकदम चिक्कन से लगाई लिए थी ना, तुम्हें कौनो दिक्कत नहीं हुई, हाँ। चला ठीक है, जा घर में काम करो तब। ठीक है मालकिन, ठीक है। ठीक है, जा। मालकिन नमस्ते। नमस्ते चाचा, बैठा। मालकिन, हमें 3 लाख रुपया चाहत रहा। 3 लाख रुपया खैरात के नाई बाटे चाचा, तुहर कैसे दी हम? दई दे तू मालकिन, हमरे बेटवा के नौकरी लागत है। तो? 3 लाख रुपया के जरूरत रहा। हमरे पतोहिया कहेस कि बाबू 3 लाख रुपया दे दे तो उनका नौकरी लग जात, और कमाई लागी तो दे दे तुझे मालकिन फिर से। 50% लेब। अरे मालकिन समझा करा, 50% कैसे हम दे पाएबे? 10% लेतू तबो दे देती ना। जा देखा चाचा, जहाँ दे दे, वहाँ जाके ले लिया। अरे मालकिन, तोहरे जैसा कहू पैसा में नाई है, तोहरे के हम मांगे आए हैं मालकिन, ऐसा ना करा, हाथ जोड़त हई। 3 लाख रुपया दे दे मालकिन, हमार बेटवा कमाए लागी, तुहे सहित ब्याज सहित पूरा लौटाई देब सूद समेत पे। हाँ। देखा चाचा, हमरे पास पैसा बाटे, हम तबे देब, जे 50% हमें देबो, ले खले, नहीं तो ना ले। हाँ, साफ सीधी बात। ठीक है मलकिन, दइ दे, का करी हम, हमार मजबूरी है। तोहरे पैसा देवे से हमरे लड़कवा के नौकरिया लग जाए तो ठीक है ना। तो ठीक बाटे चाचा, तोहार 3 लाख रुपया हम चेक काट के दीथे, ठीक है? लेकिन देखा चाचा, हाँ, जतनी बार का ब्याज का पैसा रुका, हाँ, तो तोहार खेती बाड़ी, पूरा घर दुआर कुल कब्जा कइ लेब हम, हाँ। अरे नाहीं मलकिन, ई कुल नाहीं होई, हाँ, हमार बेटवा कमाए लागे, तुरंते तोहार सूद समेत पे ब्याज चुकाई दियब, हाँ। तब ठीक है, ठीक है चाचा, तू जा घरे, हम घरे पहुँचाइ देते कैश, हाँ, अपने नौकर के भेज के। ठीक बाटे मलकिन, हम चली थे, हाँ, तोहार बहुत मेहरबानी बाटे।